ए मोटकी, मोटकी रे, ए झिनकुआ के महतरिया, बाहरवा निकल रे, अंदरवा का घुसरीस रे तै? अरे का होई गो रे निरहुआ, ऐसा में नट्टी फाड़त चिल्लातस? आए थे, मरा ना जाओ चिल्लाई बिना, मरा जाता है। जल्दी आ, जल्दी आ, तोका पकड़ के चीर देता टंगड़िया अंगड़िया, नट्टिया अट्टिया। अरे रुक रे निरहुआ, आई थे मरा जातस। का रे मार भर चिल्लातस रे? रात भर देखे रे रंडी नाच देखे गए रे, आयो सुबह सुबह चिल्लाए, मूड़ खाए के हमारा आयो खाए। ना उठो तो नीक रहत, वही पड़ा रहते तो नीक रहत, दारू सोखे पड़ा रहते हो। का रे? हम ना जब मर्द होई के, हम ना जब मेहरारू होई के जाबे? हाँ रे? जतना कुछ नहीं बोले तो मूड़ी पे चढ़ी जाते इस हमार। हाँ रे मोटकी? मर्द हुअन हम, मेहरारू ना हुअन। जल्दी चिल्ला ना, हमें दुनिया भर शॉपिंग करे के है, हमार बहिन के शादी है, और तू जा तो दारू पैसा उड़ावत हो, रंडी नाच में पैसा उड़ावत हो, तब तोहार नोट रहत है। वो सब साड़ी किने रही तो तोहार नोट नहीं रही, निरहू नहीं का। चलो जल्दी साइकिल निकालो, चलो हमें शॉपिंग करा, चलो। देखो तो इतना दूबर पातर हन और तोरे जस नाई भैंस तना हन। हम नाई साइकिल वाइकिल निकारब, हमार आज हिम्मत नाई है, समझू मोटका? हाँ, निरहू रंडी नाच देखे रही रात भर तो तोहार जांगर रही। और आए हो, अब कह दे चलो मैं शॉपिंग करा तो नाई तोहार जांगर। निरहू नहीं का, चुपचाप से लेके चलो, नहीं तो आज मैं बहुत तेज से खून खौला है तोहार ऊपर। अरे मटकी, देखा थे रात भर सोए नाई हिन, हम जाए तो सोवे, अभी ना लेके जाबे, बस 2 बजे जाबे, तनिक आराम कर ली, तब जाब। अभी ना चलो, नहीं तो हम सबका जाए पंचायत सुना देब कि रात भर रंडी नाच देखे हैं, और टीटा में आए हैं 4 बजे सुबह। बैठे रे मोटकी। हाँ दादा, बैठन। चली लेके तू का अब? नहीं, चलो ना हमें लेके। ये हग लियो, मूत लियो, बना लियो, खा लियो, नहा लियो, तब लेके हमें चलो। ए मटका, एक तो लइके चली थे, एक तो ताना सुनावा तू, हाय मटका, हम्मे अब्बे लइके जाबे, हम ना पटक देबे साइकिल वाइकिल, तू हो उठाए के पटक देबे, जानियो? अच्छा, चिल्लाओ ना, चली थे। अरे दादा रे, मर गन दादा रे, मटकी चोरी, साइकिल पलटाई दिस दादा रे, मटकी कुकरी ने, दादा रे, टूट गवा करेवा दादा रे, कतना भैंसिया नहीं के साइकिल उल्ट गवा दादा रे, इतना गरू ही दादा, ई मटकी, मर गन दादा रे, मर गन। आज तो मैं गिराई देवा, हमें लागत है। तुम आज प्राण खाए हो, जानो? चुपचाप से लइके नहीं चला था, मूड ना खराब करो हमार। ए, झिनकू पापा, हमें पकड़ लो दादा रे, गिर गए दादा रे, टूट गया हमार, लटका रे हमारा हाथ, पकड़ो जा, झिनकू पापा, रोको दादा साइकिलिया, लटकी एकदम दादा, रोको दादा रे, रोको, झिनकू पापा, रोको, आ चली दादा महाराज के, रोको झिनकू पापा, रोको जल्दी साइकिल। अरे दादा, कोड़िया गिराई दिस दादा, मैं कहा तुम्हार बतिया नहीं सुनी दादा, कोड़िया साइकिलिया नहीं रोकिस। गिर गया दादा रे, टूट गया करे, हाथ गोड़ा टूट गया दादा रे, हॉस्पिटल में 10 दिन बैठे पड़ी दादा, टूट गया दादा रे। अरे दादा हो, उठाओ दादा, हमार मोटकी गिर गई दादा रे, साइकिल के पलट गवा। अरे आओ रे, कौनो मेरा मदद करे, मर गई हमार मोटकी। अरे दादा, लड़का जल्दी आओ, डॉक्टर बहनी जल्दी आओ, टूट गया करे, जल्दी आओ, अपने जीजी को उठाए। अरे, हाय रे मोरी मैया, ये हमार जीजी का होइगा? जीजी उठो, जीजी, जीजी, का होइगा जीजी, कैसे गिर पड़ी दादा? अरे जीजी, ई कुल का होइगा दादा, ई साइकिलिया घोड़वा कैसे पलट गवा दादा? हाय रे दादा, हमार जीजी का करेवा टूट गवा होई दादा। बड़े जन का का होइगा दादा? अरे बहनी, ई सब ना पूछो, पहले अपने जीजी को उठाओ। तार जीजी यहाँ मरी जाती, तू तो साइकिलिया घोड़ा के पीछे पड़ गई। उठाओ दादा, दोनों तरफ हमें। अरे दादा रे, टूट गवा करेवा दादा, ई दहिजरवा पुतवा निरहुआ कोड़िया गिराई दी दादा रे। साइकिल चला कोड़िया ढंग ना है दादा, इतना दिन से चला तो कोड़िया, जब हम बैठी तो तबे कोड़िया में गिरावत है। और कोई बैठा है तो कोड़िया नहीं गिराई, हम बैठा तो कोड़िया गिराई दी हमें। देखियो बहनी, देखियो अपना जीजी का चलिया, मोटका के, अतना इनका घूम बैठा के अतना बड़े शॉपिंग करे ले जात रहन। लेकिन देखो ऊपर से ताना सुनावत है, गरियावत है, दहिजरो पुतौ कोढ़ियो, कोई मेहरारू ऐसन गारी देती अपने मर्द के यहाँ? मर्द के तो पूजा करे चाही, मर्द तो उनके लोग के पति समान होए, मर्द का अतना अच्छा से माने चाही, मर्द जस कोई ना है। लेकिन मेहरारू की जिंदगी खत्म कहते हैं। का करी बहिनी, मर्द के जिंदगी नहीं, लेकिन मेहरारू के जिंदगी खत्म। मर्द के जिंदगी इतना बढ़िया जिंदगी है, मेहरारू के किस्मत फूट जाता शादी ब्याह कर। मर्दन का का, गए आराम से खाइन कमाइन, मौज मस्ती कर, मेहरारू का ई घर में दिन भर मरी रहा, दिन भर काम धंधा करो, इन जरी फूकी रहा, मर्दन का का। अरे जीजी, का मर्द का मेहरारू, सबके जिंदगी वैसे रहते बहिनी, का करबो? मैं मर्दों के बेचारे उन्हों जाते दिन भर मेहनत करता तब जाके दो चार पैसा कमाता है। अरे हमें का, हमें तो आराम से घर में बैठ के कम से कम कमाई के लाते तो खाई मिल जाता है। मर्दे बेचारे लोग के सोचो, दिन भर काम करता है, मेहनत करता है, मजदूरी करता है, उन्हों लोग के तो बताओ, का बताई जीजी। अरे बहिनी, बतिया चितिया तो बतिया हो जाई। उठा बहिनी, टूटा दादा करे वाले, लेके चलो हॉस्पिटल दादा, लेके चलो। उठो हमार जीजी, उठो, उठो, लेके चली तो हमार जीजी का हालत होई गवा दादा। ना उठी ना को मार्केट वार्केट घूमे आई गई हमार जीजी, ना उठी तो अच्छा रहा दादा। आज जीजी का हमार दसे गरा खराब रहा दादा। अरे बड़े जन का भी उठाओ बहिनी, उन्हू बेचारे चोटाइ गए दादा। सही बहिनी, सही कहा तू बहिनी, आज हमार दशा ग्रह ही खराब रहा। अरे नौतन तो नीक रहा दादा, शॉपिंग करे दादा। अरे ओकर आज के सिवा काल आ जाता ना, हमार दशा ग्रह खराब रहा दादा। टूट गा करेवा दादा रे, नौतन तो अच्छा रहा दादा, कम से कम ऐसे दिन तो ना देखे पड़त। मर के दादा रे, उठा बहिनी। चलो हमार जीजी, चलो उठो जीजी। वहाँ झिनकुआ तोहार रोवत होई दादा। अब सुन ली तनको दादा कि हमार अम्मा केस में होइगा चोटाई है, तो झिनकुआ दादा दुई बाल्टी आंसू चुआई दी दादा। लेकिन हम नहीं बता, अरे बहिनी, हमार झिनकुआ ना बतायो। ललका दखिनहा, हमें दुइ जन के हॉस्पिटल ले चलो, हमार झिनकुआ परेशान होत होई दादा। इतना देर होइगा दादा, अभी तक हम लोग तो घरे नहीं पहुंचल, हमार झिनकुआ बेचारा भूखन मर गो होई दिन भर।